सजना के लिए, सजना ही मुझे। आज हमार पति आई हैं परदेस से। आज तो करवा चौथ मनाई जाए बढ़िया से। चली देखी चाँद निकला कि नाहीं छते पे। चली देखी चाँद ओंद निकला बा कि नाहीं, पूजा के समय होत आटे, कब्बे से नी जोहत है, अबे तक अउबो नाहीं किहेन। अब चली देखी पहिले चाँद निकला बा, तब देखी उन्हें दुआरे। दुआर में तो नाहीं देखात हैं केहरौ। चलत ही बोलवावे तब फिर। चलत ही अब बैठ के जोहई, अब अइहीं जब तब करब पूजा। देखवाब माई हर बोलवाब। कब से चिल्लात है, एक तो बूढ़ा के अपने माई माई सुनात है, ये नाई ना उनके। माई, अरे सुनतू तो हऊ, त नाई सुनत हऊ। एक तो वो एक जने आई हैं परदेस से, तो वो घूमते ही हैं और तोहरो पता नाई ना। जा तू रची देख, तू कहाँ हऊ रची, हियाँ आवा। कब के चिल्लात है कि वो काने नाही सुनात जना। का कहत हऊ बड़ी? चिल्लात हऊ, कब के चिल्लात हऊ? कहाँ है ना? पछवाड़ा रहे। का बोलाऊ है? दुअरवा बाटे। कहाँ है न, त कहाँ गा है, पठाए हऊ ना? हम कहाँ पठाए? हमके गए तू तैयार होत रहा, हम आवत है रच के नहीं घूम के नहीं। गौना ओरी त गए न घूमे। आज कुछ खाए पिए बिना तोहे ले आई होई, भूखी पियासी है। भूखी तब आई कहाँ का और कैसे जाई हूँ? कब्बे से तो जोहत है, ये सब आरी बगले के जितनी मेहरारू रहन, सब पूजा उजा कर चुकी हैं। कब्बे से हम तैयार होके बैठी है और सब पूजा कर चुकी हैं नारी बगले के नहीं। अब हम सोचत है आ जाते, हमें प्यास लगी रही कब्बे से। प्यास लग जाए, पूजवा तू कर लिए हो, तू आउतन तो पानी पियाउतन तो पी तू। तो पूजा घरे में से, घरे में पूजा तो टाइम से होत है। करवा माई के पूजा कर चुकी है, तो अब वही चाँद देखे के बाद तब जब रही तब आई ना। तब बुलावा उनका, फोन वोन हो तो कर लगाए दे। मोबाइल। अब त सब मेहरारू कब्बे पूजा कर चुकी हैं और इतना 12 बजे वाला होइ गवा, अबे तक आए नहीं। हमें तो लगत कहूँ दारू उरू पी के ओलरत नहीं है। हम का जानी, अब तू जाना, हम का जानी। काहे नहीं, हमें तो लगत है या तो दारू पिए गए होई या तो कोनो दूसरे लड़की मेहरारू के लगे गए होई पूजा पाठ करवावे। काहे से कि अगले दैया जब बुलावत रहे तब नाही आए रहे परदेस से, और यह दैया बड़े खुशी मने से आए हैं, आए हैं त रहेन एक आध घंटा, एकरे बाद तबे से गायब हैं। अबे तक आए नाही हैं, हमें तो लगत बा इहे बात बा। हाँ, तो फोन हो तो फोनवा लगा मोबाइल स्विच ऑफ किहे हैं। हाँ, तो दूसरे के उ कर देखा, उन्हन के वही गदेलवन के तो बुलाए के लगवाई दे। उनकर मोबाइलवा स्विच ऑफ बा ना, अब उनके कौने दोस्ते के लगे हम फोन लगाए के पूछी। उनकर स्विच ऑफ बा, तोहार स्विच ऑफ? हमार तो चालू बाटे, उन आपन स्विच ऑफ किहे हैं। हाँ, तो जेके जाना यारे दोस्ते को करे लगे फोन लगावा, पता करा कि बाटेन कि नाहीं तोहरे लगे। अरे दोस्ते का तो नंबर हो तोहरे मोबाइलिया में। हाँ, रहा एक दू जने के नहीं देखे तो फोनवा लगाए लगा के देखा। लगाए हो ना, सब कहा थे नाही, ये नाही आई हैं नो। तब कब तक जोहबू? अब का करी, हमें तो लगत आज हमें सारी रात वैसे ही रहे पड़े का। अब जोहत जोहत त थक गए है, अब का करी, चलत है तब सोबे करब ना होए त अपन जब मर्जी होए तब। हमें तो लगत है दूसरे में रहन कराए के बानी। अब बहुत सबर कर चुके हम, अब हमसे नाय सबर होत आटे तोहरे बेटवा के चलतन। अब बेटवा के चलतन बानी नाय सबर होता, तब दूसर कइ ले। काहे दूसर कइ ले? बियाह शादी भा बाटे, उनके संगे रहे बिना, तो अब चली दूसर हेरी, यही हम जिंदगी भर करते ही रहबै, दूसर तीसर हेरत रहबै। हाँ, आखिर ना सबर कर पाबू, का करब आखिर? आखिर कब तक जोही? तोहरे कहे में ना बेटवा चलता है। का कही, हमार अच्छा कही थे तो बस हकड़ जइही, हकड़े के बाद मारे धौड़ही, ज्यादा बोलै त का कहाई है? अब अच्छा तो आई बतावा, इतनी रात होई गवा बाटे, आई ना सकत हैं जहाँ कहूँ होई। इतना कौन गहिरा मित्र उनकर मिल गवा बाटे कि आजुक दिन छोड़ दे? मतलब हमें तो लगत कुछ दाल में काला ही बाटे। अब तो तू समझबू बहनी, हम सब तो थोड़ा समझ पाओ। आखिर इतना दिन तक तो ना इतनी रतिया रतिया तक के गायब रहत रहे, संझे चला आवत रहे, तो आज एक दिना उनके गायब होए के रहा। और जौन कि आज परदेश से आए हैं, आज करवा चौथ घरे मनावे आए रहन न, हमरे संगे न। हुआं से कहन हम आउ करवा चौथ मनावे। ताई रतिया भर मा मनाऊ तू कहाँ? तो रतिया भर, रतिया कोनो पूजा पाठ के कुछ समय होता कि ऐसे पूरी रतिया चाही जब पूजा कइला? अब तू आई, अब वनाई दुनो जने के समझे चाहे कि अब हम ओमन कौन शामिल हाल होई बहन। अब यही अब कुछ कहा तो बस मरहिन दौड़ही। भूखी प्यासी रहे पे नाही छोड़ते कि हाँ आज भूखी प्यासी भी तो रहे दे, कुछ न बोली। कुछ कहा जिन, जौन करें अपने मन के करें। ऐसे सदिया के पहिले वो रहेन, जब से बियाह नाई भरा। रहन त आई बहनी, एक मारी शादी बियाह कर गया कि अब सुधर जाई, मेहरारू लड़किया हो जाई, ना घूमी टहरी। एक मारी मनाई बियाह शादी किए कि सुधर जाई। जब ना सुधरतन तब तोहरे सुधारे से ना सुधरतन तब आवे करे आवे हम का कहब। ना तो एक तो पैसा देते हैं, इतना दिना परदेश रहन, साल भरे पे आए न, न एक तो पैसा उ नाही दिहेन है। सिर्फ वो सामान जौन तो पूजा पाठ तोहका ना दिहन का हमका दिहन है, हमका तो घरे रहन तब ना देत रहन, बाहरे गान तब का देनी। अब तो तू आ गई है, वैसे अकेला रहे तब तो ना देत रहन, अपन घूमे टहरे, पढ़ाई लिखाई हे ई हाउ करत रहन। अब तो वैसे ही देश परदेश आँखी कोटे रहत हन, अब का हमें भेज देतन का? अब तो हमहू के सुनाई देत हन। हमार तो जिंदगी लगत व्यर्थ ही बाटे उनके संगे। कैसे गुजर होए हमार होए कि जौन लड़किया हैं उनकर होए। ऐसे करही त आखिर बता कैसे करब? बता, आज के दिन तो कम से कम घर में रहते, कुछ तो हमें संतोष होते ही है कि आज घरे हैं, पूजा पाठ करे के बाटे। बतावा, न तो एको पैसा न देत हैं, न तो कुछ करत हैं, का करी? तो हमाई ना देत हन, हमाई ना देत हन, के के लइया काहन पहुँचावत हन, का अकेले उनकर पेटवा गहिर भवाते भरत हन। हाँ, अकेले पेटवा हमें तो लगत नाही गहिर, इनकर आदत ना सही बाटे। हमें तो लगत है कौनो मेहरारू के चक्कर में है न, कौनो मेहरारू के रखे आखिर हैं। साल तमाम पे आ नहीं हो तना कि घरे हैं, तो मेहरारू रख के हैं, तू लइ जातन, पहुँचावत हैं। आखिर उही के लगे तो गवा हुई न मनावे करवा उही के लगे गहा, तब आरे दोसे से मिले गहा, तब बनिया दुकानिया के लगे दारू शराब पे गांजा के दुकान एक बैठे हैं। अब केहू देखत है? ई ना, इतनी रतिया तक के नहीं तो कभऊ नाही रहत रहे। कब जात रहन बाजार, हटिया, दुकान डलिया करे, तो चलाए आवत रहन संझे 7 ही 8 बजे। अब ई समझ लो, ये 12:30, 1 होई वाला बाटे। कब के जोहत है हम। ऐसे ऐसे आखिर इतना दिना तक तो नाय बोले, कुछ नाय बोले, लेकिन आजू के दिना त नाय अब बर्दाश्त होता न। चला, या जाई कतौ पता लगाई केहू से तो देखिए कहाँ है ना आवतन कि नहीं आवतन। तब जात आई हम फिर। कहाँ तू जाबू इतना अन्हियारे हाँ, के? जाई देखी केहू के घरे के जाने मिली जुल जाए। ते इतना हाँ, रात कौनो के बताओ, बाजार पैसा ले हटिया जहाँ। तो दूर बाटे, आखिर गाँव देश में तो जाबो नहीं करते न कहा तू। तब दुकान डलिया गाँव केहर जाबू तू हेरे उन्हें। चल के फोन लगवाई उनके नंबर पे देखी, कतौ मिले तो भाई लियाए आई। अब कौन रात होए आखिर? अगर आज रात में आए न 2-3 बजे के लगभग, तो आज झगड़ा ही होए। ई झगड़ा बनी जाई, देखी चार बकाए, देखी होए तो गड़िया अपन तो हवा खड़ी तो बह जाई, देखी। अपन गड़िया ना लेके गए? नाही, ना ले गए, चार पर पठाई जाई, ले आवे। चलिए देखा बा हो। जाई देखी घरा में बा कि नाई चबिया। वो चबिया तो डाले, जाई हेरी देखी पाई के कठई।